का राजा, काली साड़ी लइहा, कमर में छुप जाए राजा। काली साड़ी ना लाउब अब, काली भैंस लाउब हम। भैंस लाउब बे? तोरे बकरी छेरी से हमार जीव भी आएगा, रोज तुराइ के भागी रहत बा, का भाग के नरवा में। और तोहार बाप दे दे बकरी, भैंस नहीं दे सकत रहे, काहे के? अरे, बहुत अच्छी बात यार, भैंस लेबा तो हम तो बहुत खुशी होइ गए सुन के तोहार बतिया। सबके मेहरारू भैंस ले आई अपने नैहरे, तू का लाई? बकरी लेके आयु। दे तो हाँ एक ठे। बकरी छेरी हो, चराबू ना, काबू जा चरावा, बकरी चरा चरा हियाँ तो ऐसे नहीं बनत। अरे, जो भैंसे लावे कहा है, एका छोड़ा है दे, हमू बकरी ओकरी चेक करावा। आवा बैठ के कुछ विचार करी यार, अभी बजट उजट बनाए लाई जा भैंस ना, आवा। रखे पैसा कुछ? अरे, कुछ रखे ही, कुछ अम्मा से कह दे दी हैं। ठीक है, अम्मा से मांग ले तू। चला। सबके अम्मा दे हैं पैसा, देखी तेरे अम्मा कितना देती। चला, लाए तो लेबे भैंसिया, मान ला पैसा व्यवस्था तो हो ही जाए। हाँ। और बंधबे कहाँ, सरियो तो नहीं ना अपने? काहे सरियो जन चुआ था, पर चद्दर तान दिन जाई, सही हो जाई। कितने लगी चद्दर? 700 रुपया, 12 फुटिया है। तो का एक चद्दर में थोड़ी हो जाई? 700 में हो जाई। तीन चद्दर में पर्याप्त रही, बहुत हो जाई। तीन चद्दर में खर्चो आई जी, मान ल्या। मुर्रा सही परी भिंड? अरे भिंड आवत तई दुधेलू रहा। मान ल्या तीन चद्दर में भैंस रही लेई, अब बच्चा उच्चा दी तो कहाँ रही बच्चवा? अरे मैं कात कोने परा रहे हूँ। अच्छा, जो भैंसिया बियाई, दूधो दूध खियावे के परी? केका खियाबू? अरे अम्मा है इनका, आखिर खियावे ना परी। अरे, पहुँचा दू महीना खान एक आध दे दे। महीना खान? अरे। ई असंभव बोलत ह तू तो। असंभव का? रोज रोज पहुँची है वो, का पहुँचावे तू? रोज नहीं, हफ्ता में 3 दिन हम पहुँचावे, हम कुछ नहीं जानित। कहीं पहुँचबू रोज 3 दिन? हमका नहीं पता, तू जाया लइके। किराया भाड़ा तोहार बाप दे दिए हैं का तुका रोज जाबू लइके? हम नहीं, हम नहीं करब, नहीं, हमका भेजे का, भेजे का है, मग लगे नहीं, हफ्ता में 3 दिन नहीं तो पहले 4 दिन सोचे रहे तो कहा तोरे कहे पता नहीं 3 दिन कह दिए। मतलब खवाए पियाए हम, तू पहुँचबू हुआ दूध माठा? भैंस लाई हम, खवाई हम, दुहबै हम, पहुँचबू तू नैहरे, तोहार मारा बांसुरी से मुँह टूट जाई। हरामखोर, लापिन यहाँ का एकदम से, सकल हियाँ हुआँ पहुँचाए रहबू दूध माठा, बतावत या। अब देखी रही कैसे तू भैंस रखत है, आ लावा। काहे ना लाऊब का? देखी थी ना कैसे रखत है परोखे लाऊब का? अपने परोखे लाऊब, तोरे परोखे लाऊब? अपने परोखे लई हैं। और जौन पप्पा हमें दे हैं बकरी बिया है, अगर बेची बिकिस ना बताई तुका हम। बकरी भाग के गया, जा, हरक के लावा ओका। हाँ, क्योंकि ना जा जिम्मे, ताकि वो चरावे जिम्मेदारी तोहार, समझा कि नहीं? अगर घर में भैंस आई तो दूध माठा पहुँचाऊ, नहीं है तो पहुँचाऊ, समझे? हम तोहार मार मुँह टूट जाई। वही हाल यह है कि घर के देवता ललाएं, बहरवासी पुजाएं, इनका ज्यादा है भाई अम्मा बप्पा के फिकर। घरे में है बुढ़िया का नहीं सेवा कर सकती है एक ठौरे के। हम कुछ नहीं जाने, पहुँचाऊ दूध माठा जा जौन हो जाए। कसत पहुँचबू तू, हमहू देखब तू कैसे पहुँचावत हू। तोहार ना मुँह कुचुल देन बताऊ फिर से कहू तू। हम पहुँचा के रहा माठा। कैसे पहुँचबू? माठा दूध घिउ सब पहुँचबे, समझे? बताओ, बताओ। तू हल नापी, तोहार जौन आदत है ना, सब जानी तही। सब जौन ढोर ढोर पहुँचा देती है नैहरे ना, कौनो के मेहरारू इस तरह नहीं है, जितनी तू हरामी होन जाती है। हाँ, हाँ, ये। हाँ, हाँ, हियाँ, हियाँ करती है। सब तो अपने नैहर से ढोर ढोर ला, तू का लाई है? एक ठी बकरी लाई है कि ताना मारत रोज कि बकरी हमने अम्मा दे दे, बकरी दे दे हैं, चरावे दाई हैरान रहत। हम पहुँचा कुछ नहीं जाने बस। कैसे पहुँचबू? कैसे पहुँचबू? पहुँचा दूध। नहीं, अरे पहुँचाई। पहुँचाई। कस का, का कहे भौजी मारा बहिन हो? यार, कहा दिया कि हम भैंस के दूध, जितना माठा दूध निकरी, सब नैहरे पहुँचाओ यार, कोनो बात होत है? अच्छा, का हो, तो भैंसे कहाँ है? भैंसे तो यार अभी नहीं है। कस हो, भैंस नहीं लाया, पहले लड्डा है। हाँ यार, कब मेरे ख्याल नहीं रहा, भैंसियों नहीं आई यार, कमाई दिन यार, वो नहीं सुधे भाई, इसके भैंस यार नहीं है। लेकिन यार, जिद्दी बहुत है यार, चला मार खा के ठीक है। गुस्सा गया, खनौना बने यार, चलिए के बता दिया, भैंसिया नहीं लाए यार। का यार काका, तू डपोरे है का? का करी यार?